सुना पिंकी, तू यहीं रहो, ठीक है बच्ची? हम जात ही तोहरे दखिनहा चाची खिया। आ जवइया है या थोर के मूंगफली ले आई खेते से, आ संझा के भूज के तो ओका खावा जाए, ठीक है ना? तो यहीं रहू, आ दुआरे जौन है देखू कुकुर बिलार, नाहीं त घरे में अगर कुकुर बिलार हल जाए तो खाना वाना खाए ले। अब अम्मा जो खेते से आई है तो उनका खाना दे दो, ठीक है बिटिया? यहीं दुआरे बैठू, खटिया निकाल लू, घाम भा, आ यहीं घमौनी किहू, ऐसे कुकुरो बिलार देखू। ठीक है बिटिया, हम तोरी ताईं ढेर के मूंगफली लेके आउबे, ठीक है ना? तो जात ही हम दखिनहा चाची के घरे। नाहीं, नाहीं अम्मा, हमहू चलबे। हाँ, हमहू चलब तोरे साथे मूंगफली तोरे खेते में, हमका बहुत अच्छा लागत है। दखिनहा चाची के बिटिया रिंकी जात ही, तू हम्मे ना लेके जा तू, हमहू चलब। नाहीं बिटिया, तू समझदार अहा कि आपन घर दुआर देखे के चाही, घर दुआर अकेले ना छोड़े के चाही। पता नहीं के आवे, चोर बदमाश के आवे जाए, लुटेरा कुछ लूट के लेके चला जाए घरे से। तो एह नाते घर अकेले ना छोड़े के चाही बिटिया, तो यहीं रहू, अब्बे अम्मा खेते से आवत होइहैं, ठीक है ना? अब्बे हम जात ही बस, की गए की आए बिटिया, जाई दखिनहा चाची के बोलाए ली बस। अच्छा ठीक है अम्मा, फिर जा, हम चलत ही यहीं बैठब, लेकिन हमरी ताईं ढेर के मूंगफली लेके आऊ। जानता भैया तू सबे, का बताई बहिनी तोरे सबसे। भैया बहिनी, जे केहू हमका देखत हुआ, हमरे चैनलवा के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर देत जा। हमरो चैनलवा तनिका आगे बढ़ जाए भैया। आप सभी देख लेत है, लेकिन एको कमेंट नाय करते, आ ना जौन है हमरे चैनलवा के सब्सक्राइब करा, तो हमहू के भैया थोड़ के प्यार दुलार आपन देत जा, जैसे हमरे सब बहिनिन का देत जात है, सब केहू आगे बढ़त यहाँ, वैसे हमहू के भैया थोड़ बहुत आगे बढ़ावत जा। भैया जानता है, सबेरे से माजे, धोए, बनाए, खवाए, आ हमरे भैया नाव लिखा है। घरहूँ करी, बहरहूँ करी, अब छुट्टी पाई है भैया। सुने रहे भैया, हमरे गउँवा जौन प्रधनवा बा, ई बोए बा मूंगफली। मैं सोचत ही कि जाई कुछ तूरी लाई भैया, कुछ जौन है एक आध दिन भूज उज के खाए ली भैया, कुछ जौन है दाना वाना फोर के धइ ली, भूखी पियासी रही भैया, कुछ मिलत नाही खाए का। तो चला भैया, चलत ही हम खेते मूंगफली के। और फिर भैया तोरे सब हमरे पीछे पीछे आवत जा जौन है। और दखिनहा से हमार बात भय रही, दखिनहा कहे रही हुई मूंगफली खेते मिलब, देखी आई यहाँ कि वहीं घरहिन बाटी। तो चलत जा भैया, तोहरो सब चला हमरे साथे। तो रिंकी बिटिया घर दुआर देखू बिटिया, अब जात ही हम। ला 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 ला, चटनी बिना मूंगफली कैसे लगी, चटनी बिना मूंगफली कैसे लगी। हमका लागत है कि दखिनाही आए न का, का जनी हमें प्रधनवा खेतवा में फंसाए के चली त ना आए गे। कहे तो रही आई जाबे 11-12 बजे ले, अबहीं ले तो ना आई। देखी तो पुरुब टलवा, वही ओरिया तो के घरा बा, कहीं आवत ही होए तो देखाई जरूर। अरे आवा, आवा, हे दखिनहा, हे यारी लखा, यारी ताका, यही ओरिया है हम, यही ओरिया बढ़ी चली आवा। अरे ललका जीजी, बड़ी देर से आई है का? जा, हम कहे तो रहेन, लेकिन हमका बड़ी देरी होइ गई, का करी, वही सलनिया खवावे पियावे लागेन ना, वही खवावे पियावे में होइ गई बड़ी देर। और फिर जब तक बूढ़ा खाए के निकरे ना, तब तक जौन है हमार खेते निकरब हुआ तो ना। और ना वो जो खेते से आए जइहैं तो चार बात अलग से सुनइहैं, खाए के कचरबा करिहैं फिर कि हमका पतोहिया पूछिस ना। यही नाते हमका देरी होइ गई ललका जिज्जी। हाँ, तो सही कहत हया हो दखिनहा, तोहार बूढ़ा हइये बाटी, इसे जाए लायक का कहे उनका। हाँ ललका जिज्जी, जनती नहीं, आए दिना वही खाइन ता कचरबा जोते रहत ही। यही नाते सबेरे भिनौखे उठ के हाली हाली जौन है सैतन, माजन, बनैन, खवाएन, फिर ओकरे बाद जौन है लड़कन के बनाए खवाए के आ सैत माज के ऐसे सारा खाना जौन है ढाँकि देहन। फिर ओकरे बाद जौन है आयन बहिरे, तो जौन गोरुआरी में रहा, अपन सरिया वरिया, अपन गोबर पानी केहन। फिर ओकरे बाद तब तक बूढ़ा के जूनी होइ गई बहिनी, तब तक वह अपरी परी, जो अपर आई गई तो बहिनी उनका जौन है दे देहन। हम कहन बूढ़ो टेल लिए ना बहिनी, जो हम खेतवा के निकरी जाबे, तो फिर ये जौन है बहिनी चार गाँव ले चिल्लइहैं। अब फिर बहिनी होइ जात है बड़ा बवाल, आए दिन हिकता बहिनी घर में कचरवा हुअत है। यह नाते जौन है हमें हियाँ मूंगफलिया खेतवा में आवे क होइ गई देरी, जानियो। आ तू तो बहिनी तूरो जाती है, बतलायो जाती है, हम तो खड़ी नहीं है बहिनी, मऊ चली हाली हाली तूर ली। अच्छा तो हे दखिनहा बतला ना, हाली हाली तूर लिया ना, प्रधनवा देखे ना तो ले लाठी बहिनी दौरे, आ हमार तोहार बन जाए हजामत। आ बहिनी गाँव भरे में होई बड़ी बदनामी कि ललका दखिनहा बहिनी प्रधनवा खेतवा में मूंगफली चोरावे गए रही। तो बहिनी चली हाली है, यही को नाते बहिनी जानती है, हमार बिटियावा आवत रही मेरे साथे, मोका रोक के वहीं बैठाएन, हम कहे नहीं रहू, अम्मा अइहैं त खाना वाना दे दिहू। आ हम जात ही बे हाली हाली तोड़ के आवे, यही नाते जानती है दखिनहा, हम झोरा वोरा नाही लेके आए। झोरा लेके आवे बहिनी, तो जौन है जे न जाने बहुत जान जाए चोरी करे जाती हैं। हम कहे नहीं कुछ हम धई लेबे, केहू जानबे न करे। यही के मारे हम बैठ के तोरत ही, यही कोछा में अपने भरे जावे। आ हाली हाली तुहू बैठ के तोड़ लिया, आ संधे में हियाँ से लीन जाए खसक। नाहीं त बहिनी, अगर जब केहू देख ले, अब सुनते ही परधनवा मनई लगाए बा, अगर मनई जब आए गइन देख लेइहैं, तब बहिनी फिर जान लिया कि होई जाई बड़ी बेइज्जती। और मनई देखतिया सगरो मूंगफलिया खोद के गा है, वहीं ढोई बाय ना, हाली हाली अपने सबका भराइन के बाय तोरी तोरी। तो चला अपने सब झटे झट तोरी के आ धई लीन जाए सब। हाँ, त ललका जिज्जी सही कहती हा, फुरे चली हाली हाली तोरी ली, आ नाही त जान है यही बतियाते रह जावा जाई अपने सब। बात एकदम सही कहती हा, आ किंचिन भरे में समय जाए बीत, अब तनका भरे में संझो होई जात है जानियो। अब मनैवन के आवे के टेम होत ही, अबे मनैवे आए जइहैं त सगरो मूंगफलिया बहिनी भर के आ इनके चली जाई बाजार, मार्केट चली जाई, मार्केट में सब जाई इनके बिक। सही कहती है ललका, अगर केहू देख ले न बहिनी, त नैहरे ससुरे दोनों का नाक कटे। मनई कहे कौने घरे के बिटिया हुए। अब बहिनी यहू मनसेधू ससुर का नाक कटे बहिनी, और नैहरो भाई बापे के नाक कटे, त ऐसे अच्छा है बहिनी। चला हाली हाल तोड़ के, तू तो तोड़ ले होबू ललका जिज्जी, तू खड़ी होइके लगतू तो हम तोड़ ली और भाग चला जात जल्दी जल्दी। हाँ, हाँ, दखिनहा हम तोड़ ले हई हो, आ हम लखत ही है निहुर के, आ खड़ी हो त अब्बे देखाए, कौनो मनई अइहैं त देख लेइहैं, निहुर के हम लखत ही, हाली हाली तुहूँ तोड़ के अपन पोछा भर लिया जानियो। ना अगर मनई आवत होइहैं ना, तब बहिनी पकड़ जावा जाए। मनईवन के टाइम होई गवा बहिनी, 2:30-3 बज गया है। हाली हाली तोड़ा हो दखिनहा। हाँ? अरे हे दखिनहा हे, जल्दी खड़ी होई जा हो, जल्दी खड़ी होई जा, कौनो आवत बा। अरे खड़ी हुआ जल्दी, हियाँ से निकरा जाए। का ललका जिज्जी, कौनो आवत बा? चला हाली हाली भाग चला जाए, निकल चला जाए, नहीं फिर पकड़ जावा जाए, बड़ी बदनामी होई। हाली हाली चला हो दखिनहा, हाली हाली, वह कौनो आवत बा। अरे ललका जिज्जी, चलत हई, काव करी, ज्यादा भर ले हई ना, ऊपर से अचरवा ढाँके है, चलिन नाई मिलत बा ललका जिज्जी, काव बताई। चलत हई ललका जिज्जी, चलत हई, आवा, आवा, जल्दी जल्दी आवा तुम पिछवा। अरे के आए हो हमरे खेतवा मा? खबरदार जे केहू हुआ खड़ी होई जा चुपाई मार के, नाय हमसे बुरा केहू होए ना। जौन कुछ ले हुआ यहीं धई दिया चुपाई मार के। हम तुहें दुई जनी के चीन्हत त नाय हई, लेकिन ई जानत हई कि तू दुई जनी मेहरारू हुआ और धोती पहिरे अहा और गुलाबी गुलाबी अहा, इतना हम चीन्ह ले हई। खबरदार यहीं से हिलियो ना और चुप्पन जौन है धई दिया सगरो मूंगफली हमार। अरे हे दखिनहा हे, ई तो परधनवा आए हो। अरे भागा बहिनी जल्दी। आय ललका जिज्जी फुराए। अब बताओ नकिया कटी, आहि रे मोरी माई। रामे बचावै अब तो। हाँ तो दोस्तों, आप सबको आज का वीडियो कैसा लगा? अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और अगर हमारे चैनल पर न्यू हैं तो ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब करिएगा और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करिएगा। और हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, तो प्लीज़ इस चैनल को भरपूर सहयोग दीजिए और ज़्यादा से ज़्यादा इसको शेयर कीजिए। तो चलिए मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। वीडियो देखने के लिए आप सभी को ढेर सारा प्यार। हाँ तो हे भैया लखा, तनिका हमार चैनलवा सब्सक्राइब करे जाया तो। अहे भैया सुना, वीडियो ना शेयर कर दिया जाए ज़्यादा से ज़्यादा, ठीक है ना, ताकि ऐसे मस्त मस्त कॉमेडी फिर हम लेके आई।